झिनकू की मम्मी, हम कट मर जाब, ताल गड़हा पोखरा नदी नारा लइ लेब, लेकिन लौट के यह घरे ना आइब अब। अगर तुहें कुछ होई गवा झिनकू की मम्मी, तो हमहू अपने आप का खतम कइ लेबै। हमार जीव जरा है तो ऐसे हम अपने आप का खतम कइ लेबै। तुहें का भवा? अरे यार, तोहरे चक्कर मा एतना उधारी होई गए हैं कि हम अकेले जीन के का करबै? तबई तो सबके सराप लाग है, यही लिए खुशी नाई हौ तू। अरे तू हौ पागल, तुहसे का बताई हम। अगर हम साइकिल से गिर परी ना, तो 20 जने हमरे सलामती के दुआ करत हैं। सोचत है कउनो बात होइ जाई तो उधारी वाला पैसा नाई मिली, बूड़ जाई कुल। हाँ तब का, अच्छा न सही तो बुरा सही, कम से कम याद तो करत है मनई। बहुत होई गए, अब मोटका देवी रुकिहै नाई 1 मिनट यह घर में। अरे झिनकुआ, तहीं समझाव बे। ना जाओ मम्मी, हम नाई जाबै। यही ना रह, चल हरामखोरवा, वही तोरे मामा तोका खरती टाफी लइहैं, चॉकलेट लइहैं, लॉलीपॉप लइहैं। तुहू जौने टोपा मनई के बात करत हू, वह लावे के अलावा हमार उल्टे छोर के खाई लेत हैं। झिनकुआ, तै ना जाबे? मम्मी, हम नाई जाबै। हरामखोरऊ, यही भूखे मरबो तू। हम नाई रहबै तो खनवा के बनाई? खाना खरती तो हिले ना, आज बड़ा तगड़ा लगन है। चला जाई बराते, खाई लिया जाई एक महीना के संती। तब हम नाई जाब मम्मी। अब ओकरे बाद लइ लिहो खझड़ी बजायो, मांग मांग खायो। कुछु नाई, ओकरे बाद हम बनाइब और दूनो मिले खावा जाई। ऐसन मेर बनाई दिहै ना कि तुरंत आत्मा का मेल परमात्मा से होई। एकदम पन ढब ढब, ना गुड़ तित्तै ना गुड़ मिट्ठै। अरे तो महारानी, हमरे लोग जिए खरती खाइत है, ना कि खाए खरती जीत है। कराही मा भात बनइहैं, तब यहर वहर फोन लगइहैं, कई सीटी पा उतारी। खाबो जस भगवानै जनिहैं। तब अब हम नाई जाब मम्मी। मने एतनी बाती खरती उठाई लिहू झोरा, चल दिहू। तब का मने हाथ गोड़ टूटे के इंतजार करी? नाही, मचाई दियो तांडव, कई दियो हमार खून, मिल जाए तोहरे आत्मा का शांति। फिर तू गुर्राने हो। अरे झिनकू की अम्मा, तुमको तो पता है यार, हमारा बात बहुत गरम, लेकिन मेरा दिल बहुत नरम है, इतना तो समझ सकती हो ना। तोहार बात खाली हुअत तो रहे दीत, अम्मो तोहरे जहर बोला थी। अरे बनवारी भइया, बराते चले के हो। देखियो झिनकू के मम्मी, जाको राखे साइयां, मार सके न कोय। बनवारी भइया, अइसन कउनो सनेसा आई तो हम्मे पहिले बतायो तो। ढेर दिन हो गया है, रसगुल्ला नहीं बबरा हूँ मैं। अरे कब्बो रुपयो लगाए के खाए लिया करो, पावो हराम में तो कूद परो डराम में, उहे वाली हाल है। ना जाओ झिनकू क अम्मा, चलो तुहे पुष्पा 2 देखाए लाइब, बहुत जोरदार चलत है। ऐसे पिछली बार जब पुष्पा पिक्चर निकरा रहा, हम कहे झिनकू के बप्पा चलो हम्मे पुष्पा देखाए लावो, तो तू लई गयो रहा बाजार मा, रामलाल के बहिन का देखाए लायो। हम कहे नी का, कहे पुष्पा यनही के नाव है। अरे तो तुहका पूरी बात बतावे के रहा कि हम पुष्पा पिक्चर देखबै। कुछु नहीं, न रही बांस न बाजी बांसुरी, न हम रहबै न पिक्चर देखब। अरे का भई दुलहिन, काहे नाराज हू भाई? देखो बनवारी भइया एकदम रोवंधा भए हैं, रोई दीहे तोहरे गम में। उनके सकलिए वैसे है। झिनकू की अम्मा, सुनाना है तो और खरी खोटी सुना दो, और भला बुरा कह लो, लेकिन जाओ ना। अरे मान जाओ दुलहिन। तू इनका जनतेउ नाई काका, ये केतना बड़ा अइबहा है। का भय? हम इनसे सवेरे कहे, झिनकू के बप्पा, ठंडी आइ गए है, एक ठो ठंडी वाला फेयरम लवली क्रीम लइ आवो। हाँ, ई तो है, ठंडी मा ठंडी वाला, गर्मी मा गर्मी वाला, बरसात मा बरसात वाला आवे के देरी है बस। ये कंपनी वाले ही बेचे के तरीका देखो। अगर क्रीम लगाए मनई गोरहर हुअत तो वेस्ट इंडीज वाले इतना करिया काहे हुअते? हाँ तो दुलहिन, का भय, आगे बताओ। तब यही जानत हौ का कहत है? ये कहत है इतना बड़ा मुँह केतना दिन चली? सही बताइत है काका, खरीदो तो जीव फाट जात है। हेतना बड़ा डिब्बा, हेतनी बड़ी क्रीम और मिली 130 रुपया का। अब तू ही बताओ, इनका इतना बड़ा मुँह, कई दिन ऊ 130 रुपया वाला क्रीम चली? वैसे यस तुहे नाई कहे के चाही, लेकिन चलो ठीक है, गलती इंसाने से हुअत है। जहाँ चार बर्तन है, वह बाजी जरूर। काका, अगर ये यही मेर करिहैं ना, तो बर्तन बाजी नाई, बर्तन फूटी। अब देखो, हम्मे ये धमकी दियत ही। अरे जाए दियो, भगवानो सौ गलती माफ कइ दियत है। तू तो घर के लक्ष्मी हो, साक्षात देवी हो, एक ठो दुई ठो तुहू माफ कइ दियो। यनके तो माफ कइ दी हम, और यनके माई वाला का करी बताओ? वनहू से क्रीम कहू रहा लावे का का? नाही, सबेरे में यनके लगे फोन किहिन, कहिन, "भैया जल्दी आवो घरे, दुल्हनिया के मिर्गी आए है, दौरा आए है।" अरे काका, वो पुराने जमाने, पुराने ख्यालात के मनई, वे जान नाई पाइन, हम ही उनका समझायन। हम कहेन, "अम्मा हो, अखिया उल्टा थी?" कहिन, "हाँ भैया।" हम कहेन, "जिभिया निकारा थी?" कहिन, "हाँ भैया।" हम कहेन, "मुहा बनावा थी?" कहिन, "हाँ भैया।" हम कहेन, "चिंता ना करो अम्मा, वो रील बनावा थी, थोड़े देर बाद सब कुछ तू सही पैबू।" बताओ, उन्हें ऐसे कहे के रहा कि पतोहिया के मिर्गी आवत है। अरे जान के नाई कहिन दुलहिन, वनके जमाना में मोबाइल, सेल्फी और रील ई कुल रहबे नाई करा, तो वे जाने काव। लई जाओ बैग धरो घर मा। हाँ, सुबह के भूला अगर शाम का घर वापस आई जाए तो वका भूला नाई कहा जात है। अगर अनजाने मा ये लोग से गलती भय और ये लोग का वह गलती का एहसास है तो वका गलती नाई कहा जात है। और भूल चूक या गलती इंसाने से होत है। और बनवारी भैया हियाँ आवो। और तुहू मर्दवा fair and lovely local local company के 15-15 रुपया के मिलत है, लावो दे दियो चार छह ठो, चभोड़े रहे हरदम। हाँ मर्दे सामी, वही का जान पइहैं कौन लोकल हुए कौन ओरिजिनल। बात में तोहरे दम है काका। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, काव कहित है हम कि झगड़ा कौनो नीक चीज नाई हुए। झगड़ा किनारे नाई जाए के चाही। हाँ, भले केहू दुई बात बोल दिए, दुई हाथ मार दिए, तबो कह दियो, "भैया तू जाओ अपने राही।" पिप पिप। अरे ऊपरे चढ़ाई देबो का? मौतियासा हो का? तोहरे बिलगात नाई है, मोटरसाइकिल ले लिया है तो उठाए के पटकब, छितराई जाबो जैसे कोहड़ा। अरे हाँ तो भैया काव कहत रहेन, झगड़ा कौनो नीक चीज नाई हुए, लेकिन का करो, मनइये करते वैसे हैं। वह देखो अब एक जने ऊपरे चढ़ाए दियत रहे, इतना रोड खाली है, उनके देखात नाई है। और हाँ, आप लोग का वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बताओ आप सब। और हाँ, वीडियो अगर तनिको अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो आप। अगर ई वीडियो आप लोग फेसबुक पर देखत हो तो फॉलो जरूर कर लियो, और यूट्यूब पर देखत हो तो सब्सक्राइब जरूर कर लियो, ताकि ऐसे ही मस्त कार्टून वीडियो आप सबका हमेशा मिलत रहे।